यस। वो जा रहा भाई बंदा, जल्दी मार। चलाओ, काहे खड़े हो गए? साला तुम्हरे बंदर के गम में हम दारू पिए लागेन। किताबें तो तू पलट के देखे ना हो, हमका पता है, मोबाइल में घुसे जा रहे हो। सारे हम कमाए कमाए मरे जा रहे हैं, तुम मोबाइल में देख रहे हो, चड्ढी कहाँ है? चड्ढी नहीं देखत रहे, पढ़त आ रहे। अच्छा, what is your name? तुम्हारा नाम क्या है? शाबाश! बहुत लग के मेहनत कर रहा हूँ। हैं? कहाँ हो? देखो अपन लड़का करतूत, कितना पढ़े में तेज है। का होइगा? देख लो, इनसे पूछ रहे हैं इंग्लिश में, "What is your name?" तो कह रहा है, "तुम्हारा नाम क्या है?" हाँ, तो सही तो कह रहा कि तुम्हारा नाम का है। हाँ, सही बात। जस मुहार, जस टटवा, जस बाप वैस बेटवा। हाँ, अब दिमाग खुला है। पिए के बाद तुम्हारा दिमाग काम करत है, वैसे नहीं दिमाग काम करत है कि लड़का पढ़ी रहा है कि नहीं पढ़ी रहा है। सही कह रहे हो भाई, हमारी गलती है। तू जानतू हम दारू काहे पीते? हमका पप्पा मामा समझाए ना है बेटा कि दारू पीना गलत बात है, लेकिन हमका इतना टेंशन ना है कि टेंशन के खातिर हमका दारू पिए के पड़त थी, बस समझ लो बस। तू बस इतना टेंशन दे देते हो। की टेंशन, कौन टेंशन है दे देते हम लोग? हाँ, यही टेंशन हुई जाती कि पिए के मना कीन जाते ना। अरे शर्म करो, कुछ बड़े संस्कारी बनत हो, पी के दारू आवत लड़का देखत है, हाँ? वो कल का देख ही रहा है, वहू पी। पढ़े लिखे तो नहीं ना, लेकिन बड़े पॉइंट के बात करे हो। ए बच्चा, दारू पियो का? हैं? दारू नहीं पिए बच्चा, है गलती बात। पापा के तना शराबी नहीं बना के तुमका। दारू पीना बच्चा बिल्कुल बहुत खराब बात। अच्छा बताओ, तुम हमका कबो अपने सामने दारू पिए देखो? नहीं देखो ना? हैं? कबो तो खुद चखना मंगावा? देखो अम्मा का कहती। आइए तो ये बताओ, तुम्हारा पढ़े में मन नहीं लगत का? लागत है। हैं? लागत है। अबे हम तुमसे पूछा तो what is your name? अब बच्चा, अपने बउआ से पूछा, हमका what is your name, बता नहीं पाए। तुम्हारा नाम क्या है? हाँ, आवत है तो जैसे कहू आवत है ना, रिश्तेदार जैसे कहू आवत है, वो पूछी तुमसे कि का का पूछत है? What is your name? हाँ, फिर? Where do you class? हाँ, किस क्लास पढ़? हाँ। इसी तरह पूछते हैं। हाँ, तुमका सब आवत ना, बस इतना याद कर लियो तुम, आऊ का। जैसे कहू आवे, यहाँ पूछी, तुमका शाबाशी देके चले जाए, आऊ का बच्चा, बस आऊ, हाँ, वो सब ठीक है, इतना तो पूछत आदमी, सही बात। जाओ, अच्छा खेलो जाए, हाँ, ठीक, मोबाइल हमका ला दे, चड्डी वड्डी वाली वीडियो ना देखा करे, ठीक, जाओ। पढ़े में अपन बहुत तेज है, खाली हम अड़क दिन ना तो दहशतिया घर है। लाओ फोन लाओ, तुम बहुत नीक हो ना। रखे, थोड़ी देर चलेंगे। लाओ भाई, पी के दारू कहूँ रख के चले आई। फोन दे दो। अरे बहन, थोड़े जाओ। हे, सुनियो तो। हे, सुनो। जब उतर जाए तब अंदर आ जाए। अरे दिल में आग लगाए, सावन का महीना नहीं जीना हो।